अरे मोरे मैया रे मैया, अरे हमरे दादा रे दादा, अरे हमरे बापाई हो बापाई, ई हमार भैंसिया कहाँ गइल? हमरे त झिनकुआ पापा गइल बाटे अपने बहिनौरे, हमार झिनकुआ पापा त छोड़ के लाए ना गइल होइहैं चरावै के। आखिर गइल त गइल हमार भैंसिया कहाँ? अरे मोरे राम, कहीं कौनो भतार काटी मोर भैंसिया त छोरी नाई लई गई। अम्मा, ए अम्मा, हई भैंसिया आपन कहाँ गइली? कौन भतार काटी हमार भैंसिया लइके गइली बाय? बताई दे, नहीं कि अब्बे हम पानी पी पी अगर सात पुश्त आगे सात पुश्त पीछे गरियाइबे। हे बहिनी लोगन, रुक जा, अच्छा चूल्हिया के तनी देख ले, का पता तोराई के अंदर में गइली होए, चूल्हिया दुआर हमें खोजत खोजत। यहू त हमार भैंसिया नाई बाटे। यतने है नेहाई इज्जती, बताई दे जब लइके गइली होए हमार भैंसिया। हमार भैंस कहिए से कुल्हिन के आँखी में खटकती रहली है, कहिए से हमार भैंस कुल्हिन के आँखी में गड़ल रहली है। तनी बहिनी लोगन बनावा खाए का भिड़ाई गई, ओतने हम देखती बाटू, ई दिन दहाड़वा चोरी। अरे हमरे राम हो राम, दिन दहाड़वा डकैती परती बाए। पिछुआरो और ना आइल बा, आखिर गइल त गइल कहाँ हमार भैंसिया? त हमार करेजवा एकदम से बहिनी लोगन बैठल जाती बाए। बहिनी लोगन, एक एक भगौना दूधवा पियत रहनी हम, 20-20 बसिया रोटिया के सथवा तोरी तोरी मल्होरी मल्होरी खात रहनी है। अब हम कहाँ से खाब पियब दूधवा दहिया? ओहो नाई अब कौनो लाइके दीहे, कुल नीक बेकार सुने मांगती बाटिनी। अरे कवन हमार भैंसिया लइके गइल बाय, ओकरे माई के हमार दादा काजर के टिकुली लगावे, ओकरे माई के पिसाने के पाउडर लगावे हमार भैया। अरे हमरे चाचा के बियाहली लोगन, काहे नाई बोलत तू? कहाँ जाए के कौने बिल में घुसर के बैठ गइल बाटू हमार भैंसिया लई जाए, लई जाए के? कवन लई गइल है हमार भैंसिया? हमार दादा के देख देख मुस्कियाए। एतना बहिनी लोगन जियरा जरी गइल बा, देखती बाटू, भलो बुरा कहनवत बाटी, तबो नाई कुल सुनती बाटिनी। लगत बा हमें अपने दादा के साथे सेनुर दनवे करवावे के परी जाई, जौन हमार भैंसिया लइके गइली बाय। ए हमरे मर्द के बियाहली लोगन, नाई सुनती बाटू, ए बहिरी होई गइलू। ई बड़की जिज्जी के एतना गरियावती बाटिन फूहर पातरी, नाई लजाती शरमाती बाटिन दीदी बहिनी लोगन के। का भइल ये जिज्जी बड़की? का भइल? काहे एतना चिल्ला चिल्ला गौंवा टोलवा में पूरा कचाहिन मचाए बाटू? कचाहिन के कहत ही, देखी नहीं कचाहिन के, हमार खुटवा नाई तो के सुनसान लौकत बाय, नाई देखती हमरे खुटवा पर का भैंसिया कौनो छोरी लई गइली बाय। कहाँ रहलू मने तू हमार बड़की जिज्जिया? का टोलवा मोहल्लवा के एकदम से परेशान करती बाटू गरियाई गरियाई के? एक दाई तनी अपने बूढ़ा से पूछ लिए होतू। हमार बूढ़ा, हमार बूढ़ा के चरावे के लई गइल होती त नाई बतौती कि हम भैंसिया ले जाती चरावे के, बगल में नाश्ता पानी करे भैंसिया छोड़बे नाई करती नी। जा ए हमार बड़की जिज्जी, एकर मतलब तुहे कुछुओ नाई पता बा, एकदम से तोहरे काने भनक ही नाई बाटे। जब भैंसिया चराई के छोड़ले होतिन बूढ़ा तब न बतवतिन। जा ए हमार बड़की जिज्जी, बूढ़ा त नाई अगर चाहत रहल कि बड़की पतोही के नाई कुछ बतावे, अपने मन के कुली काम कैनवे। का भयल ये दखिनैया, का भयल? गोल गोल कहिले जिलेबिया मत घुमावल करे। जानत ही हमार मोट बुद्धि बा, हमरे समझ में नाई जल्दी आवत, तनी सोझा सोझा समझावल कर, टेढ़े मेढ़े ने। हे हमार बड़की जिज्जी, देखा हम नाई कुछ अपने मुंह से कहब, नहीं तो तोहर बूढ़ा जनिए कहिए वो दखिनैया चुगली कैले है। अच्छा ये बता दखिनैया, ता हमार खासम खास है कि बुढ़िया तोर खासम खास है? हे हमार बड़की जिज्जी, सही बताई तो तू ही हमार खासम खास बाटू। तब बताई दे लकस नहीं ते बजान ली, इतना बार हमारे इतना जियरा सन पातल बे, बताई कि उठाई के पटक के मारब, अब अपने मन ने बतावे लगबी। हमार भैया तिहरा ने भैंस राखी के बन्हाई, हमार भैंसिया आखिर गइली कहाँ? आ तोहार लोगन के नानी लोगन मजाक हर घड़ी सुझैले। लेकिन देखा हमार बड़की जिज्जी, बूढ़ा से नहीं कहू कि दखिनाही बतावले बा, नहीं तो जान मिली है तोहार बूढ़ा कितना डेंजर मेहरारू, पूरा गाँव में खोजे लगबू तो नहीं मिली है बड़की जिज्जी। ए दखिनैया, कहियो कौनो बात सुनली? हमें कितना गाड़ल अपने दिल के बात बना बताए न वाली बाटी, हम कौनो बात इधर उधर कईनी? अच्छा चल ठीक है, तोके नाई विश्वास परत बा त तोर किरिया खाता बाटी, बूढ़ा से हम नाई खुलब कि दखिनैया हमसे कुछ कहले बाय। हे हमार बड़की जीजी, हम बतइबो करिया, तू ही हमार किरिया खा, ताकि तू हमार किरिया तोरी दे त हम मर जाई। नाई बड़की जीजी, तू अपने लइका परानी किरिया खा, हमार किरिया मत खा। सुन दखिनैया, झिनकुआ पप्पा कसम, नाई बुढ़िया से कुछ कहबे, कौनो बात सुन लिए त हमार गाल तोर चप्पल, जय चप्पल मन करी तय चप्पल ही गाली पे जड़ दिए, लेकिन त बता पहिले। अरे उहे वो हमार बड़की जीजी, जौन तोहर बड़की नंदिया करौछी बा, उहे लेके आइल अपने ससुरवा से डीसीएम भैंसिया लोड कराई त मुस्कियाई त उहे लेके गइल। लेकिन त हमार बड़की जीजी, यह तो नाई बूढ़ा के चाहत रहा, लेते त तू कुछ ही मांगत रहल, बिटिया के उठाई के दे नौनी भैंसी। के होले बुढ़ंची, के होले बुढ़ंची, हमरे सामान के मलिकाना जोगावे वाली है? उ खरीद के ले आई रहली भैंसिया, उ तो हम अपने नैहर से पवले रहनी है। आवे आज बुढ़ंची, आज बुढ़ंची के दऊ नाई सोझ बाटे। ओ बुढ़ंची के नजर में जे हते हुए ओकर बिटिया, जे हते ओकर हुए बिटिया, बिटिया के अलावा केहू नाई लौकत ओकरे। और ते और हो हमार बड़की जिज्जी, भैंसिया के साथे भूसवो लोड कराई देहनी है। आ तू कहाँ रहलू एतने बेर ले? का बताई दखिनाई, का बताई, जरे के जाइए पेटवा जौन एतना भारू बा, बनावा खाए के चक्कर में तनी खाए लेनी, ओठंगी गईनी, उहाई लगी गईली। का करबू हमार बड़की जिज्जी, यह गौवा के जतनी नंदिया बाटिन न, अपने भौजैयन के संघरिया यस कई के जाइन के दुआरे पे अइले के बाद एक लोटा पानी नाई देवे के मन करत। ए बुढ़ंची बुढ़िया, कहाँ मरी गईली? तनी इधरिया ने आ, ए बुढ़िया, बुढ़िया, कनवा में लगत ठेठी डाल लेली है का, कि रुई एक पौआ डाल लेली है कि बहिरी होई गईली बुढ़िया। ए बुढ़ंची, आ दखिनाही बुढ़िया के तनी मान मार देबो, उठ बैठ ना पाई। मोर यही लगे भैंसी अपने बिटिया के से मंगाई, चाहे जैसे मैं अपने दुआरे पर का खूंटा नाई सुन करबो, मैं अपन भैंस ओकरे बिटिया के से लियाई के रहबो। तब का हो हमार बड़की जीजी, हाँ नहीं त ऐसा नाई बूढ़ा के चाहत रहा न त का करबू? मने कही बता दखिनाही, अगर ओकरे बुढ़िया बिटिया के भैंसिया हमार चाहती रहली है, त एक आध बच्चा दई देल होत पानी पाड़ा, त लई गइल होत एक आध बच्चा जियवले जोगवले होत, नाही तो के हमार दूध देत भैंसिया निक लागती रहली है। नाही हमार बड़की जीजी चूकिया त मती, हमार बड़की जीजी बिल्कुल मत चूकिया, हकाय लियाया भैंसी। का भइली हमार बड़की जीजी, का करी हमार बड़की जीजी, कबे से तहार आवाजिया सुनत रहनी, लेकिन त का करी, सपरत सपरत ये बहिन के आ पौलिए। चला कौनो बात नहीं, दखिनो जीजी ती आई गई रहनी। रुक ललकी रुक, ये त खुद ही न पता चल जाई बड़की जीजी आज काहे सन पातली बाटिनी। का भइल हो दखिनो जीजी, काहे बड़की जीजी पगलाइल बाटिन, सबके इतना घरियावत बाटिन? ए बुढ़िया सुढ़िया, बुढ़ंची, ना सुनती बाय, लागत बाय आज के ने, वहीं जाई के ओकर नाम नाम सत्य करे मांगत बाय। लागत मोटकनवा भैंसिया देखि ले गईली, तबे हाथी पगलाइली बाय। का भइल ले मोटकना, उधरियन का बलावत ही, हम तो इधरियन बाटी। का रे बुढ़ंचिया, तोरी हिम्मत कैसे लेहले? बता, कैसे तोरी हिम्मत लेहले है हमार भैंसी अपने बिटिया के देवे खातिर? का हमार बड़की जिज्जी, तूहू पता न कान कौने मेर मेहरारू बाटू, पूछत का बाटू, दई दिया तू एक आध लात घूसा। अने तू ही बतावा हमार दखिनहा बहिनी, हमरे नैहरवा वाली भैंसिया में बुढ़िया के कवन हक रहल, कवन हक रहल, काहे हमसे चुप्पे देहले अपने बिटिया के भैंसी? का रे मोटकनवा, भैंसिया त हमरे बिटियावा के नाई देबी लेबी, त का करब? चुप्पे देई, चाहे सवंगे देई, चाहे चोरी देई, का करबी हमारे? ते अच्छा हमार दखिनहो जिज्जी, ई मैटर रहल है, बड़ी बुढ़िया चालाक निकरली। का कह पाई बुढ़ंची, अब बतावत ही तोके का हम कह पाइबे। आज जान लिहे जवन न तवन होई जाई, चाहे थाना पुलिस अदालत कुछ भी होई जाई, लेकिन ती आज बुढ़िया तोके हम बकसा बनाई। ले बुढ़िया, फिर हमरे सामाने पे हाथ लगइबी? हे हमार बड़की जीजी, तनी ओतै बेती से मारे, कहीं बुढ़िया मर मुरा न जाने, जान ली हमार बड़की जीजी, ठंडवा महीना में तो तेरहियो बरही करे के पड़ जाई। नाही ललकी दखिनैया, अपने मन का कैसे बुढ़िया भइल, कैसे भइल अपने मन का, कैसे करी हिम्मत लेहला हमरे सामाने पे हाथ लगावे के? ऊपर से का कहती बा हमार, का कह पैबी मोटकनवा? ले बुढ़िया, अब ले, आवती बा मजा। अरे हमार मोटकनवा, अरे मोटकनवा, तनी छोड़ दे, मती मारी एतना। अरे मोरे मैया हो मैया, मोर कपरा पिराए लगल, मोर हथवा टूटी गयल हो मैया। नाही हमार बड़की जीजी, बुढ़िया के रवाई गवाई पे तरस मती खाया, यही हथवा से, यही हथवा से अपने बिटिया के देहले भैंसिया छोरी के। अरे जब भतार काटी ले ले, छोड़ाए हम पाइब न त पहिले तहला लोगन के चुरक्कवा उखारब। आइल बाटू नानी लोगन आग में घिउ डारे। ए बुढ़िया, फिर तोर चुरका पकड़ के निहुरवले बाटी, कहा त दुइ चार घपक्का अबर देई, ढेर बोलबी हमरे सहेलिन के, आ हमरे सहेलियन के तमारे भर के बाटी बुढ़िया, तोर टंगरिया पकड़ के आज छनिया पे रवाई देबे। अरे दादा रे दादा, केतनी खतरनाक, केतनी खतरनाक भगवान हमें पतोह दई दिहे बाटा, कवने खतरनाक पतोह के पाले हमें पराई दिहे बाटा। बुढ़ियन के ती लगल हमार बड़की जिज्जी, हमार पतोहिया खतरनाक है, लेकिन तो बुढ़िया नाई जानती नी कि हम केतना कलाकार बाटी, अपने पतोहियन के साथे केतना सासत सजाई करीला। अरे हमार मोटकनवा, छोड़ दे, छोड़ दे, हे मोटकनवा, छोड़, छोड़, छोड़ दे मोटकनवा। आज के बाद ऐसन कौनो गलती नाई करब रे मोटकनवा। आज के बाद जवन त कहबी तवने करब। अगर त कह देबी घामे बतासे खड़ा रह, त घामे बतासे खड़ा रह मोटकनवा। लेकिन त हमें छोड़ दे मोटकनवा। ए हमार बड़की जीजी, जाए दे, इतना बढ़िया सबक दिहे बाटू। जब बूढ़ी अपने गलती का एहसास मांगती बा, त छोड़ द हमार बड़की जिज्जी। छोड़ त देब ललकी दखिनहिया, पहिले बुढ़ंची से कहा अपने बिटिया के से भैंसिया मंगावे, हमार दूध के दही खाए बिना एकदम हमार जीव कलझत बाए। ठीक है मोटकनवा, साझावले हम मंगाई देबे। छोड़ दा हे मोटकन, छोड़ दे, छोड़ दे। आय हो मैया, अरे हमार बुढ़ापवा रद्द होई गयल, ए हमरे राम हो। हाँ त बूढ़ा, आज के बाद ऐसन गलती वलती मत करिया। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।